बतावा रे, चाउर बीने के रहे, हमहूँ बीने के पड़त बाटे। ई माई लेके भुतराइल रही घरे में, का जानी का करत है। इसका घर में शादी का होइ गेल, हमहीं के सोच समझ के कुल करवावे नी। देखात ना है, घुसरल बाटी। चला, चउरत बिन देखी ने, इतनी इतनी रोटी झउआ भर के बनवाइब ने, एक से कौरत पता लगी। इही में इतना कुछ कबाड़ा बा, हमरे ही भरोसे कुल बाय। जाइब घरे तब माई बाबू बताइला ने, एक घरे में करवा देने ना, कहथिन कि लावा समझाए दे, गुस्सा लगल मोरे। हाँ, बताइला, पंखा, पंखा दे। देखा, कान कहाँ भितराइल ही मोबाइल के, जो है, हम पूरा अकेले करे पड़त बाटे। हाँ, भितराइल है घरे में, 20 घंटा से बतावा। अंका, भितराइल है घरे में, हम अकेले कुल काम करी, फेंक फाक दे चाउर। अब खाली रे, एक भगवान भात मिल जाए, बैठ के बस हो रही है। वैसे भाई से भाई लाओ है, हम काम कर करके एकदम खड़ी जाती है, पतर के हो जाती है एकदम। ऐसा लगता है चाउर में ना बिना भात, वैसे अब दांत तरे इकड़ी पड़ी ना, तब पता चली, वैसे भी हम रोटी खाइला। जा, ना बिना, इतराई ला घरे में। आई भी नहीं। हटे। हेलो। हाँ, माई, पा लगी। हाँ, ठीक है। ए, कैसे? हाँ, ठीक। सर की घर में से निकल, ऊपर से सूट फेंकत है। और कुल कैसे हैं? अबे आवे था। हाँ। तारी सास के तब बताइला। न सुपवा तोड़त हऊ। सुपवा का फिर लिया है? सुपवा का फिर लिया है? तोसे बड़ी है, इतनी इज्जत देख बात। हाँ, ये पद जोड़, नहीं, अरे ना, ये पद जोड़। हाँ, समझ में आई बात? हाँ, ये हम बड़ी है, छोट बन के रहल करा, बड़ी तऊ छोटे, तऊ छोट बन के रहल करिए। हाँ, देख लो माई, ये झगड़ा करत हो। काहे अपने झगड़ा खोज लिए ना, काहे सुपवा फेंक लिया? ये तो हमरे भाषा तबई, तबई। आज दादा बनत है। दादा बनत है। घरवा झगड़ा करत रहे, लेहू आ गेल झगड़ा करे बिना। का करे कर बिया हमरे घरे करवाई है? ए माई, कदे ढेर बोले नहीं, अपने ही पहले सूप फेंकला है, हम ना कहले कुछ। देख ले, काम करते नंबर एक है। काम करते ही खाली घरे में बैठ के रील बनाइए, मोबाइल चलाई है। हाँ, बहुत काम करे हो, देखत ही। नहीं, सुबह है। वहाँ के चाउर लग बैठल हो, का करे हो? चाउर बिना थर माई रे। अच्छा, माई रे, कुल काम सुबेरे शाम करत हई, खाली पसरल हईन। ज्यादा बोलबी? ज्यादा का बोलत हई? सही बोलत हई, कम बोलत हई। उतने बोलत हई जितना सही हो। माई रे, बाप का देवे लिया चले, हम यहाँ ना रहे। हाँ, जो, जो बढ़िया रही, अकेले रहा। का तो फैले के मिल जाई, इतना, हाँ, इतना, इतना, कैसे फैले? हाँ, फैले के मिल जाई, फैल के रहा, फैल के खाब, कुल करब। ना जाब। ना, न, मत भेज माई रे। हाँ, बस आई गेलो अपने औकात पे। ना जाब। कहाँ बता चल जाबी तो हम फैल के रहा। हाँ, आई गेनी अपने औकात पे। चल, माई रे, समझा ले कह दे। का समझाई रे, का समझाई? का रे समझाई? अब मार सुपुआ लगतो अब। हाँ, तो हमरे हाथ हम दही ना जमल बा, हम दही ना जमल, थपरिया दे भाई के। हाँ। छोट मारब। छोट बन के रहा। हम मारब का करिए? तहूँ आके उखाड़ लू। चल रख, तहूँ झगड़ा करती ओकरे ओर से। ढेर बोलत ही ओकरे ओर से। बोली ना, जब जानत बा के समझदार बा, के नालायक बा। आइ गेलू ये घरे में, उहे शुक्र मनावा। चल रहा, चल रहा, हट, हट, बेल ले और बेल के खाए ले। आए ले, दे तनकी चौरे खाए ले। जिन जाती है। हाँ, ना रे। तहूँ कौनो सामान मांगे जाती बताई। तोसे का मांगी थे रे? का मांगी? तो मारो बुद्धि पड़ा। अबे चल, चल, हम जाते बताई, चल। सही आए तो हम। चले थी माई, अब बूढ़ा कहिला। अब हम बड़की उपरे ने, अब अलगे होब हम। ऐसा ना है कब। का अम्मा? का है? का करत हो? का करत ही? तोहन लोग तो रात फरिया इतना खा खा सुतल लाबू, खेत बारी न काबू निराय गोड़ ले। अब ले, उधर से सुन के आवते है, इधरो सुनावत हऊ। मतलब हमही कुल करी, बड़ी होए के नाते, तो घरवा में का कुल करत हई। तो बड़ी हो तो छोटकी के रास्ता ना देखाबू, खेत बारी देखा कितनी घास लहसुन खोदे लायक होई गेल, चला, आई बस, आई तो मतलब घर तनी कमवा निपटाए ले, और ओकर बाद आई तो सजवा कुल निरवाए ले, का करब? अच्छा, तो का घर में का होत? सुना हमार बतिया। हाँ, बताओ। अच्छा, जब बुढ़ऊ देखा गयल रहने है, तब उन्हें इतनी ना बुद्धि रहल है कि छोटकी हौ, बड़की हौ, दोनों बहिन है ना, एक घर में नहीं करी, पटरी ना खाई, इतना बुढ़ऊ बुद्धि ना रहल है। तो का भय? बतावा, अच्छा बतावा अम्मा, सुबेरे से सुतत बाय, ठीक? और टोटल काम हम करत है, ठीक बा ने? और ऊपर से आए के मुँह बिड़ावत है। इतना ओकर हिम्मत बढ़ गया ला? हाँ तब, हमार बहिन होए के नाते इतना उकरत है ना बे, सही हमार देवरा रहतिन तब ने इन्हें बताई। तो नैहरों ऐसा अपने नैहरों करत रहा? नैहरवा तो अपने मन के रहबे कइल है। हाँ। हम पहले बता रही है कि न करवाओ एकर शादी है, लेकिन तबो लोगन ना मन ले, नाही, दोनों जने एक कम रहे है, एक कम करे खाए, ई कुल कहत रहले हैं लोगन। अब वो देख ले, एको बार पटरी ना रहत बा, हम बता देत हई, हम एक कम ना बहिनी पट पाई। दुल्हनिया ठीक से रह तो बड़ी है, सुन सही के रह, 2-4 साल और चल जाए दे। 2-4 साल चली तो जिंदगी भर ये घर में रहबो, ना दूसरे घरे ना जाए, ननद ना है तो दूसरे घर में चल जाई है। तो हमार बात माना पहले, अलगे बलगे कदा, हम एक कम ना रहबे, हम एक कम ना पस पाइब, हमार चूल्हा अलगे कदा, बल्कि हमरे में रह लिहा तू। तो आइलू है यह सेवानी में बतावा जना, अगले बगले के मनई देखा ताना में ना मारा। अच्छा, एक बात बतावा, रोज रोज नहीं, हमार बतिया सुना, हमार बतिया सुना, रोज रोज झगड़ा होत बा तो दुनिया ना देखत बाटे, उ ना कहत बाटे कि हाँ, बल्कि अलगे हो जाब, सुकून से रह, लोग कहिए, "हाँ, चला अलगे हैं, कम से कम इन्हें शांति से तो है।" तो घरवा में ना बतावे के, अब आए यहाँ लहसुन पियाज देखा, दुनिया का घास फास जामल का साफ सुथरा कर दी, 4 दिन खोदे लायक हो जाई। तो का करी? वहाँ से आई गेल, यहाँ ओरहन देवा, हमें बतावे। तू हमको डांटा, तू का करी बतावा? वही चिल्लात हुआ, झगड़ा करती है, माइक लगे फोन लगा के झगड़ा करती है, चाउर बीनत है, चाउर में के ले ले खात बाटे, बतावा का करी हम? हमरे गुस्सा न लगी? ओकर माई बस और सिखाए का करी हम? तो का करी, देख तू ना हुआ, अपने मन के सिखाए हुए हैं वैसे लड़ाई भिड़े बदे। तो तू ना फोन करके बता सकत रहलू माई रे, वही के काली ला बतियाए ली, हमार फोन बिगड़ल ना हो। हाँ। काली तो बाऊ से कहली कि बाऊ हो, लाइक तनी एक ठे मोबाइल दे दा। तो ई कहती रहली है, "नहीं बाऊ, हमार बाय का करिहैं?" आ लाइक देवा ना देले है, वो देखा मांगत ही बतिया, बतियावत ना देती है, कैसे बताई, कैसे ओढ़न देई? अब जाई हम हुए अपने नैहरे। तो का कहत हऊ, फरियाइबू कि नाहीं? कहो बहिनी, का फरियाई, हमरे कुछ समझ में चला ठीक बा, हमरे समझ में आवत है। तोने की चाहिन का पूरा हमार बतिया तारे ना समझ में आवत है ने? हाँ। ठीक, तो हम जाए खुदे फरिया ले, तब बीच में मत आऊ। जा, वहीं वो फाइट लेत हो ना, जाता। हम जात है अपन फरिया ले, बीच में ना आऊ। सुन, सुन, चल थी हम। चला रहा दा, हटा। रह, रह जवाब है। 8, 9, 10, 11, 12। हे बुढ़ऊ। बड्डी। अरे ना दुल्हन। ई का वन टू करत है? बुढ़ाई बेरी में रामघाट जाए के टाइम आ गया तो वन टू करत है। अरे दुल्हन, ऐसे ना बोला रे, अबे उमर समय हो जब जाए बेरा हो तो आदमी फुटाई चला रे, जो यहाँ रहा आए लो ना, ना भाई, नहीं चिल्ला दवाई के। का भा? हाँ? हउआ, हउआ जौन हउआ एक है जौन बड़की झगड़ा करे तुमसे। अरे तोहार बड़की बहिन है ने। हाँ, बहिन है तो का करी? अचार डाली उनकर। अरे तो नंगे रहा जाए ना भाई, ना जी जाहिन बाने हैं तो। हाँ, हम अलगे हो, हम अलगे रहे। अरे बताओ, ढाई नाक डडवा लड़ा है, बुरे जो गाँव समाज में नाक डडवाओ ना। ना, ना कटवाई, हमार ना होत है, सपरी ने को। जाऊँगा नमजवा वाले नहीं है, नाव नहीं है, नहीं बताओ, दोनों बहनियाँ ना डालो भर ना भर, दोनों बडरी ना था भर, उन्हें बुरा जुलवा लिया है। ये बड़ा बुढ़ऊ है ना, हाँ, कहिए नहीं, काम ना करत, काम ना करत, हम ना काम ना करी, तू ना देखे या? अरे तो देखा तो ठीक है। अकेले बना खिया देलिन सबके। अरे तो दोनों बहिन है ना, बस दोनों हमने समझ लेवा जाए। हमार ना समझत हो ना, समझौता हो जाए तो कौनो बतिये ना रहा। चला जाओ, देखा नहीं ठीक है, आओ। हाँ, हम अलगे हो बस, ना, ना। अरे ना बता, बहुत नहीं, धरा मारी रोडवा पे जा, नहीं देखा। का करिए देख के चार जने, हम खियावे आवत हन कि चार थरिया परोस के देवे आवत हन? चला, नहीं, हम मत जिल्लो, चल, हम घरे देखा जाए, चल। हाँ, चला। बता, अपने बहिनी में मिल मिला। हाँ, अलगे होब हम जरूर से, हम ना। ई बनाई दोनों बहनिया दांत डडर डडर बोल जा रहे हैं, धरम नाच डबल में आवत हमरे। अच्छा, तब तक शिकायत चल गई तहरे लगे? नहीं। ना के वो शिकायत करे ऐसे। हाँ, तो हम बतावे गेल रहली है। हम बताई का ना रह पाई, पसर ना पाई। और हम पटावे गए का तोरे नजर में? हमहू बताही गल रहे। कवन भरोसा बहिनी तहार, इतना इतना कांड करत हू तो, या हमें बक्सते ना हऊ, खाली बस मोबाइल में घुसरल लाबू दिन रात। तुहा काहे बक्सी? काहे बक्सी? काहे बक्सी तो? बहस जिन करत तो। हाँ, तू अपन फरियावा। का फरियाई? फरियावा अलगे हुआ क्या और का? कैसे अलगे होगा तुम? कैसे हम ना रहब। अच्छा बतावा, खत्म कौन बात है कही? बनावा था कुल मिला दोनों बहिन है ने। तो ना हो पाई ना, इतना साल से अच्छा, देखत हूँ। पाँच अंगुरी बरोबर है, ऐसे करा। ना, हमहू जानत हई, ई अंगुरी, ई अंगुरी, अंगुरी है। इंसान अंगुरी ना हो, ठीक बने? अंगुरी ना बन के रखो। अलगे करबू कि ना? ए दुल्हन है, देखा। ए, सुना। हम अलगे रहब। जब ऊ कहत हो अलगे रहब, ये बकत बाटे कि हम एक कम ना पसरब, ना रहब तोरे में, तोरे साथे ना रहब, तो हम कैसे एक कम रह लेई? तू काहे ना समझावत है बूढ़ा के? अरे, धीन हो, मान लो, दोनों जने बहू हो, हमरे घरे के, मान लो, एक तरफ मान लो, हमार बहू बिटिया हो, दोनों बहिन हो, एकदम मिल मिलाए के रहा जाए। खा जा, मिलजुल के रहा जा। जब ई मिलते ना तो हम कहाँ से मिली? अच्छा, दिन रात ही पसरल रहे खटिया पे, काम कुल हम करी, ऊपर से आ गए, ये कौन तरीका भैया? मुझे आवत है कि हम कब करीला? के रहेला, बड़की हऊ ना, बड़की के। तो बड़की के नाते चल हम एकदम दब के रही। तो तूने का कहा चाहत, पहले ई बता। हमारा अपने अलगे रहा साथ कहना में ये बात देख लो ना, बोले पहले बोले कि ना? थप्पड़ थप्पड़ जिन बोल जल्दी। मन करत रहे तो लड़की के शादी जिन करा। तो के मानल ना, खातिर चश्मा उतार के मारा, कि अरे, अरे, बैठा दे ने, धरम हम लिया, धर लिया। तब ना समझ में आवत रहा, अब लिया के बहुत बड़ी बेइज्जती बतियावत हूँ। हम अलगे रहा। देख ला, देख ला, कैसे लड़त बिया। अगर हम अलगे रहा। ऐसे ही हम अलगे रहा। चल, ठीक है, जो है ना, जो, ए, जो। बुढ़ऊ के हमरे और का दा, बुढ़िया तू ले ला। हम ना ले बुढ़िया। हाँ, हाँ, ज्यादा सेवा करे के पड़ी ना, कपड़ा लत्ता धोए पड़ी, मूड़ उड़ हाँ, बनाने के पड़ी और ना। बुढ़ऊ तो कुछ करे ही कि ना? का करे खाओ, कपड़ा धोए पड़ी खाली बस, खाना लग दे देबो, एक थरिया होई गेल काम तहार। तो और का? और दोनों जने भाग आदमी दिमाग हमार खराब हो जाए, बताए दे। हम ना जाब, हम भाग के ना आली, भगा देबा, भाग जाबे, हम रहा भी। इन्होंने बोला और का हम भगा काली? जाहिन कर ओके, हम कहली ना, हाँ, हमहू जाती, कराबू कि ना अलगे, होबू कि ना? बर्तन तो लवा, तुरंत अगर लवा, ए, लवा। बर्तन वर्तन कुछ ना, हम अलगे रहब जरूर से, और बुढ़ऊ हमरे ओर रही। है ना, दोनों पागल हो जाए, है ना, हमरे मिला बिहान में ज्यादा निकलता है, हमरे हमारे लडवा, मतलब कुछ ना लगा तोर हम। हाँ, अपन है सुन, चला, वो हमार मड़ई है। हाँ, चला, इधर आवा, इधर, इधर आवा तो। अरे, अरे। चल, ए बुढ़वा, चल। अरे। का बात ढंगिया के चल। अरे। अरे हमार बूढ़ा। अरे बूढ़ा छोड़ा, बूढ़ा चली गई तो छोड़ के चला। अरे हमार बूढ़ा। अरे बूढ़ा ना है, चला। अरे हे दुल्हन। नहीं, चला, चला, अरे, अरे।